चलबै, खेती बारी भाई देखब, लड़किया बाटे न आपन कमइहीं। अब देखा जाए जवन है कि घर दुआर बनवाए देहे बाटी। अरे, का बाबू? का बेटवा घसेटू? आइए, आइए, ला। आइए। हाँ, आइए बेटवा। इसे बड़े जल्दी चला आया, बस कह रहा समझ के बाहर आओ। अरे, अब रिटायर होइ गए ना हम। क्या भैया? अब का, अब रिटायर होइ गए, अब सोचत आई, अब यहीं घर ही रहबे, एकले चला आओ हर घरे में ला। ये बाबू कहत है यार कि रिटायर होइ गए, तब तो पैसो वैसो मालिक मिला होए। पैसवा वैसवा कहाँ से मिले? पैसवा तो कुल इतना बड़ा घर बनवाए देहे, ना देखत है जवन है कि, और कहाँ से बनाब? पैसो वैसो ना धरे है कुछ? कहाँ पैसा बाटे है? अरे पैसो से वैसे ही आए है परदेस से तो। अरे राजू, पहले पैसवा रोज हमेशा भेजत रहे, हर महीनवा भेजत रहे, इतना बड़ा घर बन गया, तो कहाँ पैसवा बचा? क्या मर्दवा? ये पकड़, ये पकड़। हाँ? ये पकड़। हाँ। जा, जल्दी हमारे घर निकला। अरे, का यार? हमारे घर निकला। अरे राजू जी, यार, ये कितना बड़ा कहे, ये करबा? कुछ नहीं हुआ, जा, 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 तोहरे पैसा ना, जब कमावन हमावन नहीं, अब रिटायर हो गया, जा, हटा, हटा, जा, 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 भागा, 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 हमारे घर देख नहीं पा रहा, मैं देख घर आया नहीं करता ही। घसेटुआ त खदेर देहेस घरे से। चलत ही अब चहेटुआ किहें देखी ते। वहीं रहबै। अब तो घसेटुआ खदेर देहेस घरे से। जमाना बड़ा खराब होइ गइ बाटे। घसेटुआ बा ना का घरा? घसेटू। हाँ बाबू। यहाँ आवा। अरे, का बुला दे है? अरे राजू, चला आवत ही, अब नौकरी से रिटायर होइ गए ना। ज्यादा रिटायर होइ गया? हाँ, अब नौकरी से रिटायर होइ गए, अब घरे चल आए राजू, जवन है, घसेटुआ किहाँ। अब वो हमका भगाए देहेस। काहे के? पैसे मांगत रहा, पैसे अब कहाँ, उतना बड़ा घर बनवाए देहे, पैसे फैसे बा ना, तब वही के नाते भगाए देहे, कहा तब ना रहे देबै। अरे तब तू टेंशन का ले, चल हमारी है ना। चला ठीक बात है। अब चला। रिटायर होइ गए अब। रिटायर होइ गया? हाँ। पैसवा कुल का की है? पैसवा घरा उतना बड़ा बनवाए, का करी, अब वही कुल खर्चा ना आए, घर बनवाए। दे दी है कुल? खेत लिखाए, घर इतना बड़ा कुल खेत, ई कुल खेतवा जवन आए कि कहाँ से भा, वही पैसवा से भा है ना। तो कुल वही के बनाई दी है? अरे भाई, अब घरा बनवाए हैं, दोनों जने बांट बांट ले जा। पेंशनिया मिलत होए ले? कहाँ, उ तो सरकार पेंशनिया बंद कर दे है, पेंशन फेंशन अब ना मिलता है। सरकार बंद कर दे है? तब? पेंशन ना मिलत? नाही, ना मिलत अब पेंशन। पेंशन कहाँ मिले? तो पैसो ना धरे है कुछ? नाही। तब हम तोहे का करे रखी, तुम भागा हमारे घर से। अरे का राजू जी, आए खियाए कितना बड़ा कहे, ये तू कहे जवन आई है करबे? लोका दे दी है जब, तब हमारे लगे का चला आ तू? अरे हम कहे जब ताई वहीं रहबै। जा, जा, हट जा, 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 हट जा। अरे का जा, हट जा, जा। बात है भाई, ये का बताई, जमाना बड़ा खराब होइ गया। जब ले कमाए के देहे तब ले तो कुल मानत रहन है, तवन ऐसन कइ देहन कि अब हमका बेघर कइ देहन। चलत ही अब ना बात यहाँ देखब। का बाबू? का हो मेहमान? कहाँ जात हो? कहाँ जाई? बम्बई से लौटे है, नौकरी से रिटायर होइ गए, जब तक कमाने कुल उन्हन के दे दे है, चहेटुआ घसेटुआ के, घर बनवाए, खेत लिखाए, कुल के है। आज जवन है कि गए है तो पैसा मांगे लागन, पैसा ना रहा तो हमका जवन है कि निकाल देहन घर से। निकाल देहन? निकाल देहन। तू का टेंशन लेता, निकाल देहन उसे, तब चाहे भी किए दमाद हैं। चला। हमें दे। चला, अच्छा, तोहरिन की है अब। हाँ, चला। टांग ले झोलवा। झोलवा टांग ले। चला। घुमावा। चला। चला। पानियो ना पूछे तो। पानियो ना पूछे राजू, का बताई अब। चला, अब तो मिले बात है, वहीं रहा। बताओ, ऐसन होई गयो। कमाए कमाए कुल बनाए, कुल बनाए, अब का कर। कहो बाबू। हाँ? तब तो पेंशनिया उंशनिया मिलते हैं। राजू, पेंशनिया उंशनिया सरकार बंद कर दे, पेंशन कहाँ मिलत बाटे है? पेंशन ना मिलत? ना, पेंशन ना मिलत बाटे है। तब एक काम कर। हाँ। जब जिंदगी भर कमाए कमाए उनका दोनों जने की है, हाँ। और पेंशनियो ना मिलत। नाही राजू। तब यही तनी निकाला था। का करबा एका? अरे निकाला बता। बड़ा एटी ओटी वाला चश्मा ले ले। और कुछ ना है। अब तू जब पेंशन उंशन ना होता, हमरी यहाँ का है? जा, हमरो यहाँ एक ठिकाना है बा। जा, जा, हटा, हटा, जा। जाई। जा, जा, भाग। तीन। देख ले भइया, इहे या जमाना, इतना दिन कमाने कुल बनाए, घर गृहस्थी, खेत बारी कुल बनाए, अउ आज बेटाए निकार देहेन, और रिश्तेदारी गए जौन है बिटिया किहे, ओनहु भगाए देहेन। इहे या अपने दिन रात विद्या अगर धरे रहा होई त आज तक सब पूछबो करतेन। एक्कौ पैसा हमरे लगे ना आवे, अब कहाँ जाई हम बुढ़ाई जाई। चल तही देखा, कतौ चलब धर्मशाला में रहब परा भाई, का करब।